बड़की अम्मा, एक बात कही हम? देखा भाई, अगर बुरा ना मानो तब हम कही बात। अरे बोल कलुआ, अरे का बात है? अरे तोर बात का करे हम बुरा मानब भाई? अरे बड़की अम्मा, हम ई कहत रहे कि हमार कइयो दिन से फल फूल खाए के मन करत रहन, तो हमें पैसा वैसा दे देतू, जाके हम थोड़ा सेब संतरा ले लेई। कइयो दिन होइ गवा बड़की अम्मा खाए, ये जान ल तू। अरे कलुआ, कहाँ से हम पैसा दे दी भैया तोके? हमरे पास तो एको रुपया फूटी कौड़ी नाय बाटे। अरे जनबे करत अपने बड़के बप्पा के, एको रुपया हमके देतेन थोड़ी नाय। जितना भी कमाई कमाई के लियावत हैं, सब अपने ही पास रखे रहत हैं। बड़के बप्पा तो इतना बड़ा मिर्चुक बाटेन, उनसे हम कहत रही है, जान ले बड़की अम्मा, एक हफ्ता पहले बोले रहे कि बड़के बप्पा देखा काम से आवे लगा तो हमके खाए पिए बिना कुछ फल फूल लेते आया, उन लियउबे नाय करेन। हम जानत बाटे, अगर तुहू कहबू ना उनसे लियावे के, उन लियइहें थोड़ी ना। उन बहुत बड़ा कंजूस मनई बाटेन, ये जान ला तू। अरे कलुआ, पता बा, पता बा, हमहू के ई बात पता बाटे, उन बहुत बड़ा कंजूस बाटे। ई जान ले कि उनकरे जेबा में जौन 1000-500 के नोट अगर एक बार उनकरे जेबा में घुस गया, वो दोबारा निकल ना सकत, ये जान लेते। चाहे जौन होइ जाए, जेबा में से पैसा तो नाही निकले। तो बड़की अम्मा, कुछ भी कहि के हमें मंगाए देते, आज हमार बहुत खाए के मन बाटे, ये जान लेते। देख कलुआ, अगर तोके फल फूल खाए के होई सेब संतरा, तो हमार एक बात मान, जैसे जैसे हम तोके कहब वैसे ही वैसे ही करे के पड़े। अगर देख भैया, अगर तोके खाए के होई तब। अरे बोला बड़की अम्मा, बोला। अरे का काम करे के बाटे? अरे हम तो हर काम करे के लिए तैयार बाटे, बोला का करे के बाटे? हम तो कहत बाटी, ते झूठ में ते बीमारी के ते बहाना बनाए ले और यहीं लेट जाए और बोल जिन अपने बड़के बप्पा से। जब यहीं हमसे पूछें कि कलुआ से का भय, तो हम बोल देब कि ओके डेंगू बुखार होइ गवा, ओकर प्लेटलेट कम होइ गवा बाटे और ओके डॉक्टर बोले हैं कि ओके विटामिन के कमी बाटे, तो हम बोल देब कि जा कुछ खाए पिए वाला फल फूल लियावा, ओके खियावा तबे सही होए। का करे, ओकर कंडीशन बहुत खराब चलत बा ई समय। हाँ बड़की अम्मा, ई जुगाड़ तो एकदम तू सही सोचू। कभू कभू बड़की अम्मा तुहू बहुत नंबर एक दिमाग लगावत हो। अरे कलुआ, हम तो दिमाग लगावे में बहुत पहिले से माहिर हई, हम तो सिर्फ दिमाग लगाइत ना, और का। तो बताओ बड़की अम्मा फटाफट, हमके का करे के बाटे? अरे तोके कुछ करे के नाय बाटे, बस यहीं खटिया पे लेट जा, लेट जा। तोर बड़के बप्पा जब अइहैं, जौन करब हमहिन करब, ते खाली शांतिपूर्वक खटिया पे खाली लेटा रहो बस ते। ठीक बाटे बड़की अम्मा, जैसे कहत बाटू वैसे ही करब। बताओ बड़की अम्मा, ठीक लेटा बाटी ना, कोनो दिक्कत उक्कत तो नाय बाटे? अरे नाही नाही, एकदम सही लेटा बाटे कलुआ ते, बस ऐसे ही लेटा रहो, लेकिन जौन दतवा निकाले बाटे ओके थोड़ा अंदर कइ ले, हाँ, ताकि ऐसे लगे कि ते बीमार बाटे। बताओ बड़की अम्मा, अब हमार शकलिया सही लगत बाटे ना? हाँ हाँ, अब एकदम सही बाटे, बस बस ऐसे ही बनाए रहो 5-10 मिनट। आज तो फल फूल कायदे से छनाई होए आज। अरे का भा कलुआ के अम्मा, ई कलुआ कैसन लेटा बाटे खटिवा पे? अरे स्कूल स्कूल नाही गवा का? बतावा, स्कूल केतना महंगो महंगो फीस बाटे और ई डेली खाली यहीं सोते रहत है। अरे स्कूल स्कूल नाही गवा का ये? अरे स्कूल कैसे चला जाए तुहिन बतावा, जब केहू के तबीयत सही रहे तब तो स्कूल जाए, कि जब तबीयतो ना सही रहे तबो स्कूल पहुंचा रहे? अरे तो तबीयत, अरे का भा, कोनो दिक्कत उक्कत होई गवा बा का एके? अरे दिक्कत पूछत बाटा, अरे एके डेंगू बुखार होई गवा बा, इहे जान ला तू, एकर प्लेटलेट बहुत कम होई गई बा। अच्छा हमके ई बताओ मोटकी, तोके कैसे पता कि एकर प्लेटलेट कम होई गई बा? अरे ते डॉक्टर वाक्टर है का? अबे तो हम डॉक्टर के देखौबे ना करे, डॉक्टर के लगे लियाई, अब डॉक्टर एकर ब्लड निकलिहैं, सैंपल भेजिहैं, जांच वांच होए तब पता चले कि ते ऐसी बता देत बाटे कि एकर प्लेटलेट कम होई गई बा। अरे हमके तू हल्के में लेहे बाटा का? अरे पहले महू डॉक्टरी में 5 महीना रहे, ये जान ला, 5 महीना में हम इतना जान गए ना कि ये 5 साल रहे उतना ना जान पाए। हम केहू के शकल देख के बता दी ओकरे अंदर का बीमारी बाटे। तब का करी इनके हम, बताओ, लिया जाए इनके हम डॉक्टर के दिखाई दी। अब डॉक्टर के लइ अब दिखाओ, डॉक्टर कंडीशन एकर देखिहैं, जैसन कहिहैं तब वैसे ही करब। अब का करी जब बीमार बाटें तो अब लिया जाए के पड़बे करे। अरे हाँ हाँ, हम ही कहत रहे, अरे डॉक्टर के पास का लिया के जाबे, इनकर वो प्लेटलेट भी कम बाटे ना। अरे वो कहत रहे जाके फल फूल लेते आवा सेब संतरा, वही खाए लेहिन, प्लेटलेट जो कम बाटे वो सही हो जाए। हाँ, विटामिन वाली चीज खाए से ना प्लेटलेट बढ़ जात, ये जान ला। वही फल फूल लेते आवा, खाए लेहे मान ला दो चार ठे, इनकर बढ़ जाए। डॉक्टर के लगे लिया जाए, बहुत पैसा दो लेही, ये जान ला तू। अरे मोटकी, ते पागल वागल तो नाय भय बाटे रे? अरे एके कलुआ के हम लिया के जाब डॉक्टर के पास, डॉक्टर के दिखाओ, डॉक्टर कंडीशन देखिहैं, दवाई सुई देइहैं, लगइहैं, तब इनकर तबीयत सही होए कि तोहरे फल फूल खाए से होए? हमके ई बताओ तै। हे देखा, हमके ना बतावा, हमहू के सब पता बाटे, महू डॉक्टरी में रही है, हमके सब कंडीशन पता बाटे कि कैसे का कही जात है। तू चुप मार के वही तू फल फूल लेते आवा, अगर ना खड़ा होइहैं, हम अपन नाम बदल के रख देबी, जान ल तू। चला मोटको, ठीक बाटे, जब इतने कहत बाटो तो जाके हम लेते आवत ही भाई। अगर ई जान ले कि अगर ना खड़ा भैन, तो फिर जान लो कि हमार जूता तोहार गाल। हाँ हाँ, ठीक बाटे, जा पहले लियावा तो।